चुप मस्ती। अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, अरे ललकी ई का करत भतरा काटी? अरे दादा, हम तो डराए गएन, हम जानी कुत्ता आवत बा हम्मा काटे, भौं भौं भौंकत बाटे। मने सोवत है माई नहीं के कि भौंकत है आए, और देखना एक देखा कैसे टंगरी पसार पसार सूती है उल्टा सीधा है, उन्हें तो कोनो गमे नाई बाटे, कुत्ता भौंकत बाटे कि का होत बाटे। अब का बड़की जीजी बड़बड़ाती सूते देतू, नाई तो गुस्सा लागे तो गमौनी करे आए तो सुतहु नाई देते हैं चिल्लाते। चुप रहा जीजी, सूते दे, नींद लाग बाटे, नाई तो। अरे सूता माई, हम सूते के मिनहा थोड़ी ना करे ही। अरे ये हमें ना खर्राटा लिया दादा कि हम डराए जाई, हाँ। कहूँ डराए कि ही मरी परी रही, भतार काटो नहीं का। मने सुतहु भगवान नाई ढंग देहले हैं। अरे दखनहिया भतरा काटी, सियरक जूठ का रहे का रे माया, सियरक गन्नवा चूले रे जुठल का, भतार काटा नहीं के सूतत है कि हुआती है ये। अब मारब दुनो जन का लदवा लइके भर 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 निचवा जाबू, हाँ, घप्प घप्प गिरबू। माई लोग सूतम, सूतम एकदम जरन कइ ढारे हैं, हाँ। एक तो बुढ़िया छुटकारा पाइके आइन छाता किचड़ी लोट लोट सोई, और माई लोग सोवे ना देती, हाँ, तबाह कइ के धर ढारे हैं हम भौजी लोग। अबकी के दिन हुआ, तब एक लात मारब सीढ़िया पर के ढमली ढमली जाबू निचवा, हाँ, वही छिदुर जाबू सीधा। ओ मेरा नाम है चमेली, मैं तो मालन अलबेली, चली आई हूँ अकेले बीकानेर से। हो मेरा नाम है चमेली, मैं तो मालन अलबेली, चली आई हूँ अकेले बीकानेर से। का बड़की जीजी सूते ना जात, हाँ, नाहीं त चुप रहा, का गाओ नहीं गावत हऊ। अब गाव कहे तब नहीं गाओ तो सूते दो जीजी हो। आ का करी, बार बार तोहन जगावत है तो अब निदिया नहीं लाए तो गाई ना माई लोग, तोहन सोच है ना सो, हाँ, हम अपने सोची कि दूसरे के सोची। हमरे पेट में होवे गुड़गुड़ जब मैं पिया जी को बतायो, हमरे पेट में होवे गुड़गुड़ जब मैं पिया जी को बतायो। मोरे बलमा बड़ा सयाना ठंडा कोको कोला लाए, मोरे बलमा बड़ा सयाना ठंडा कोका कोला लाए। हाँ? हो देखा मोरी मैया हो, लोला लाल का नानी के देखा, हाय रे बप्पा, हियाँ सूतत हैं, घमौनी करत हैं, भतार काटो लोग। हो देखा माई के, भैंसिया के, कहाँ का राक्षस है, नियत है, खर्राटा लियत है, भतार काटो लोग, हैं? लागत है मनई नाई, राक्षस है, राक्षस। आजकल के सासन को, आजकल के सब बुढ़िया टोढ़ियन को मम्मी कहना पड़ता है। आजकल के बुढ़न जिन के मम्मी कहना पड़ता है। आग लग जा मम्मी बुढ़िया में, नहीं तो। हाँ? अरे लोला लाल का नानी लोग, सुततम, सुततम बुढ़िया टुढ़िया के नाई छोड़त हइन, हाँ, बुढ़िया जिर गए लाग गए हइन कि कब बुढ़िया चली जाए। पिया सबको बुलाना, ननद ना बुलाना, पिया सबको बुलाना, ननद ना बुलाना। हाँ? ये करियठा देखा घुघटारक है। अरे हमरे बिटियन के देख देख जरत हैं भतार काटा है। मने अब्बे आपन बहिन बहनुआ आ जाई, ओकर बहुत स्वागत करिहैं। अगर हमार बिटिया दमाद आ जाए, त इनके स्वागत करे में जरती पड़ते, हथवा गोड़ा जर जाई, एक गिलास पानी नाहीं दीहैं लोला लाल को नानी। या तीनों लोला लाल का नानी लोग, यहाँ घमौनी करत हूँ माई लोग। हुआँ मटर तूरे कहने हैं, मने संझक बाजार लागी, अब्बा गाहकी आ जाई है, मटर लेवा। तीनों माई लोग घमौनी करे हैं, छत पर लोट लोट पसरे हैं। हे लोला लाल का नानी लोग, उठ, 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 भतार काटी लोग, उठ। ई का माई लोग, काहे मुँह बाए हुआ है? मुँह बंद कर ला, कुछ हल जाई है, मुँह बंद कर लिया। और का बूढ़ा चली गई, मने हमरा सब उते तो रहन है, और इतना परेशान हो गए, उस जीरा चढ़ के हुए, गोड़ा तोहर पिराए नहीं लगी, बूढ़ा चलो हमरा सब आवत है। हाँ, उस बुला दे हो तू नीचे से, का करे चढ़ के आऊ है, इतना मेहनत करे। अरे लोला लाल के नानी लोग, मच्छर मरवा के बिटिया लोग, मने हम्मे सिखावत है, हाँ? अरे हम अनपढ़ है ना, लेकिन तोहरे सबसे कई गुना है, हाँ? हम्मे सिखाओ खाओ ना, हम फंसी वाली नाई हुई। माई लोग सिखावत हैं, तौने हम और ये सूती से मौज से, हाँ? नाही अम्मा, बस हमरे सब आही वाले रहन, हाँ, ये जीजी से कहतन कि जीजी चला, चला मटरा तूरे, नाहीं तो बूढ़ा अब्बे अइहैं सौ सौ गारी दीहैं, और मुँह में निकला ना करे, तू आग प्रगट होइ गई। ये जुल्फैया गोरहरकवा हउ हमें सिखावे बड़की जिज्जी की तरफ से, हाँ। अरे बड़की जिज्जी तीनों जनी एकदम तो मिली हउ माई लोग, हाँ। एकदम चाल चलत हउ, हाँ। दही माठा महत हउ यक्का माई। अच्छा नहीं नहीं, ठीक है बूढ़ा, तू जा, हम बस हमरे सब अउते हैं यहाँ, बस अउते हैं, एक बार करवटिया फेर ली, ओकर बाद आइब। का कहू लोला लाल के नानी लोग, करवटिया फेर ली? अरे तोहरे सबके अब्बा उठा उठा फेंक देब निचवा गम से, हाँ। वही करवटिया जवन मन कहू तवन फेरियो। चल जल्दी खेत मटर तूरे, हैं? कहा ना तब तक एकदम मन बड़ा ही छाई ले बाटे, चल जल्दी। ठीक है बूढ़ा, चलत है दादा।